नैहर कई चतुर सयानी, अकेली ससुरे मा भोलानी। नैहर कई चतुर सयानी, अकेली ससुरे मा भोलानी। अरे पहिले पहिले हम ससुर जी का देखी, पहिले पहिले हम ससुर जी का देखी, पहिले पहिले हम ससुर जी के देखी। घुंघटा कढ़ाई नहीं जानी, अकेली ससुरे मा भुलानी। घुंघटा कढ़ाई नहीं जानी, अकेली ससुरे मा भुलानी। नैहर कई चतुर सयानी, अकेली ससुरे मा भुलानी। नैहर कई चतुर सयानी, अकेली ससुरे मा भुलानी। पहिले पहिले हम जेठ जी के दियाखी, पहिले पहिले हम जेठ जी के दियाखी, पहिले पहिले हम जेठ जी के दियाखी। रहिया बेरावै नहीं जानी, अकेली ससुरे मा भुलानी। रहिया बेरावै नहीं जानी, अकेली ससुरे मा भुलानी। बड़की जीजी, अरे हे बड़की जीजी, अरे ललकी, तहूँ आइ गए? जा हो बड़की जीजी, तू खेते चली आयो, काली माई करैहा नदिया चलबू आज? जा हो बड़की जीजी, काल संझे के हमरे सबसे कहू कि बिहान सुबेरे ही एकदम तैयार रहू, काली माई कराही दिए जाए के बाटे, और तू होते भी ना चली आई, खेते पहुँच गई। हाँ रे मोरी मैया, आई है करैहे देख मारा तो हम सुबेरे ही एकदम नहायन धोयन, बार बार देखत नहीं हाथ धोए ले है। लेकिन जरा जाए बहिनी, हमरे तो एकदम ख्याल ही नहीं रही कि हमका कराही दिए जाए के बा, हम खेते चली आए। अरे ऐसे कि हमरे सबके बाय पेट गड़बड़ है, तो यही के मारा उर्दा के खिचड़ी बनावे के पड़त है ना, तो घरा उर्दा खत्म होई गवा बा। हमरे बूढ़ा कहीं जा, अपने खेतवा में तैयार भवा बाटे, और उर्दा तोरी लाओ, तो हमहू कहें जाई उर्दा तोरी लाई, अपने खेते में कई रहे भाले रहे। यहाँ बस बड़ी महंगा पड़ी जात है उर्दा खरीदे वरीदे में। उर्दा का तोरी बहिनी, देखत यहाँ हमन जवन झाली भवा बाटे, इतना घासी बा, हम कहें लावा थोड़ी कब निराइन दी, घासी वासी छोली दी, तैहा बिहान आए तो आराम से तोरी। जा रे जा बहिनी, हमरे करैहे देख तो तिनची ख्याल ही नाई रही। अच्छा तो जीजी खुरपा उरपा धरा बाहरी, और ई निराव गड़ाव छोड़ा, चला हाली से तैयार हो जा, चला जाए करैहे दी, हाँ, निराव अपन बिहान परसों ले। तोहार उधर खेतवा कहूँ चला नाई जात बाटा, यहीं रहे जीजी, चला करैहे दई आवा जाए पहिले। चला जीजी उठा हाली, गौवा के कुल मेहररुआ गई कब्बई ना। कुल मेहररुआ चली गई, त का ना जीजी, का दोपहरी हम जइहा कराही दिए तोहरी की ना? अब जीजी देखती नहीं है अपने आँखिए से, इतना जोर गर्मी हुआ त बाटे। अब 9-10 बजे जवन मेर गर्मी हुए लागत है कि तीन चौड़ा हैसी नाई हुआ था। हाँ रे बहिनी, घमावा त हुआ था बा बहुत जोर। आ यही घमावा के मारे गर्मियों त बहुत लागत है। आ तब का जीजी, वही के मारे त कहत है, चला हाली हाली जुड़े जुड़े जवन बा कराही वराही दे के चला आवा जाए अपन। यह देखा, यहीं खड़ी होई के बतलाती हैं दोनों जनी। अरे दखिनाही, तहूँ आइ गए। हाँ, त का करी बड़की जीजी, हमका त वहीं बगिया में खड़ियाए आई अकेले। अपना चली आए, पहुँच जाई बड़की जीजी के बलाई लाई। हम वहीं बगिया में खड़ी लखत है कि अब आवे दोनों जनी, अब आवे दोनों जनी। और इतना जून होइगा, तोहरे दू जनी देखाइन नाहीं पारू लखत लखत। अब देखत है दोनों जनी यहीं खड़ी होई के बतलाती है बड़की जीजी से। ए दखिनाही, का बताई, बड़की जीजी त भुलाइन गए रहन कि आज जाए के बा कराही दिए। ते त बड़की जीजी भुलाए काहे न जइहैं, मन त कुल भुलाए जात है। मन का खाली एक चीज के फिकिर रहत है, एक चीज खाली याद रहत है, खाली खाए का। वह बराबर याद करे रही है, खाए का बाय, खाए का बाय। खाली वह खाए का ना भुलइहैं और बाकी सब चीज चाहे जतना बड़ा काम हुए सब का भुलाए जइहैं बड़की जीजी। कहूँ पूजा पाठ करे जाए के रहे तब का भुलाए जइहैं, कहूँ दूर दूरिया चबाए जाए के रहे गिनाए रहिहैं तब वह भुलाए जइहैं। बाकी ई जौन खाए वाला काम बा एका बराबर याद करे रहिहैं, एका कब्बो ना भुलइहैं। आ हमरे तो बड़ी डरी लागल कहूँ बड़काउन का ना भुलाए जइहैं, नहीं तो। जा हो दखिनाही, तऊ जौन बात करत है। जा हो बहिनी, तोर सब जनी जवन मजाक उड़ावत हा हमार। अरे बहिनी, ऐसा ना होए कब्बो कि अपने मर्दे के भुलाए जाब। बाकी तोहरे सब बतावा जा बहिनी, आखिर केहू अपने मन से धुका भुलाए जाए? अच्छा जीजी, अब उठा चला। हाँ, बहुत लेट हुआ था, बगौवा के कुल मेहरारू गई कब्बे ना, एकदम भी ना उखाए। जानी जीजी, टोला भर का कुल मेहरारू चली गई, खाली अपने तीन जनी बाची है। जानती है बड़की जीजी, चटकीला बड़की जीजी 4 ही बजे उठी के गई कराही दिया, काली माई चौरा दी, पूरी लपसी बनाई, चढ़ाई, फिर ओकरे बाद बर्तन वर्तन माज धोए के लेके गई, पहड़ौना पर दिए चली गई। जान लिया बड़की जीजी, चटकीला उटकीला जीजी के भाले बाटे, वैसा बाजे छुट्टी पाई गई है। काली माई चौरा रही दिन कराही, आ पहड़ौना पहुँच गई। फिर ओकरे बाद ये डेहवा बाबा, आओ छिटकहा मामा, दो जने बाची हैं बस। अब की सोमवार मंगल ले मनहु दोनों जने के निपटाई कइ देइहैं वही सब। अरे बहिनी, अपने सबका बहिन यही 9 बजि गवा बाय, और निकरत निकरत ले जान लिया 10 बजि जाए, और पहुँचत पहुँचत 10:30 बजि जाए, और बनावत चढ़ावत कम से कम आधा एक घंटा लागि जाए, बजि जाए 11, 11:30, त कब चलबू कहड़ऊ ना पाए। अरे तो ललका जीजी, आज सब जगह ही ना सपार देबू, तोहरे सबके बस के बात ही नाहीं ना है। बड़े भी नौखा निखरी वहाँ। आज खाली काली माई के चौरा चला, लपसी पूड़ी बनाई के चढ़ाई दे जाए, तब के बिहान मंगर होबे करे, और फिर बिहान चला जाए कोहड़ौना मामा का चढ़ाए आवा जाए। हाँ रे दखिनाही, सही कहत है, बिहान मंगर होबे करे, बहुत बढ़िया दिन रहे, और ज्यादा भीड़ियो ना रहे हमारी जान। अरे नाही रे ललकी, भीड़ का ना सोचा, भीड़ तो बहुते हुए, कोहड़ौना मामा भीड़ होबे करत है, बहुत दूर दूर के मनई आवत है। और ज्यादातर यही मंगलवार का होबे करत है भीड़िया। अरे जा हो बड़की जीजी, भीड़ से कवन मतलब बा? कोहड़ौना मामा के लगे जगह ही कमी बा का? अरे जीजी, हुआँ सुआ ले पूरा जगहिया खाली न बा, चाही जहाँ बनावत। अतवा दू दू ठवर नलका बा, चाही जौने नलका पर से पानी भर के लइके जा, आपन फैलहरे बनावते ना, एतना दुनिया जगह ही बा। अरे ललकी, ई बता, कोहड़ौना मामा के लगा पानी त नाहीं ना नदिया मा, हाँ? नहीं त कैसे चला जाए वही पनिया मा की? लिया जिया हो बड़की जीजी, जैसे लागत तू तो गाँव में रहबे नहीं करती, हैं? का भवा हो बहिनी? जिया हो बड़की जीजी, जैसे लागत तू तो कुछ जानबे नहीं करती, इंग्लैंड से आए हैं, हैं? नहीं तो। आ जा हो जीजी, वहीं कहीं तो जात हूँ घसिया छुअले कोहड़ौना मामा के लगा। आ देखती हूँ ना, टल पटनिया से एकदम नदिया बा भारी बाटे, एकदम कसा मसा बाटे, वह थोड़ा मोरा पानी चाही हुए। आ तौने जीजी देखे ना, यहाँ पुलिया वाला आगा बाटे में कोहड़ौना मामा के लगा। अरे ललका जीजी, बड़की जीजी का ध्यान रहे। अब वही पिछले महीना में हम गए रहे कोहड़ौना के मेला देखे, वही पुलिया पर के भुलाई गई आज। अरे बड़की जीजी, पुलियावा में पानी ना, पुलियावा पे एकदम झूरे झूरे आवा, झूरे झूरे जा। हाँ, तो और का बड़की जीजी, बढ़िया आराम से जैसे मन कहे वैसा आवा, जैसे मन कहे वैसा जा। चाहे लहंगा चुनरी पहिर के जा, चाहे धोती पहिर के जा, कुछ भीजे उजे का नाई ना। हाँ रे ललकी बहिनी, तब से जान लिया भले बा, झूरे झूर आवा, झूरे झूर जा। पिछली दइया देखे ना रहू बहिनी, जवन गति भवा रहा है अपने सबका। पिछली दइया बहुत पानी भरा रहा नदियावा में, तमन हम तो करिहइया ले पूरा भीज गए रहा बहिनी। अरे बहिनी, परुइया एकदम पूरा हरे पानी भरा रहा, हमार सड़िया सैवा कुल भीज गए रहा बहिन पनिये में। अरे तो बड़की जीजी, अब की ना डरा, अब की झूरे झूर आवा, झूरे झूर जा। जा हो जीजी, तोहरे सब हमरी जान यही 12 बजाए देबो। चलबो कि नाई? जाए खोए तब बतावा ना, जाए खोए तब बतावा, हमहू जाई। ना तो यही तोहरे सबके चक्कर में 12 बज जाए, हमहू न जाए पाउब। वही दोपहरिया में के बनाए। हाँ, नाहीं तो बहिनी देखत यहाँ, यही सबके आशा हमहू रुकी है, तो यही घुसुर मुसुर लगाई है दोनों जनी कब से। अरे चलत है बहिनी, तुहू मारी एकदम आंधी बवंडर होई गए हैं, नहीं तो मुड़े पधाई काट ले है, एकदम थकी गई। अरे तो बड़की जीजी चलहू मत दियर लागे, हेलीकॉप्टर से तो उड़ के जाए के नाहीं ना, पैदल तो जाए के बाटे। अब एक घंटा में लगा देबू घर ही से निखरे में, तो का पहुँचबू हुआँ? फुरे बड़की जीजी, बहुत लेट होई जाए अपने सबका। हमका वही लकड़िया बांध के धरे के बाटे, और तो कुल जुहाई ले, उहे लकड़िया बचा बाटे, उहे बांध दी बस। का रे ललकी, तनहन पिसना उसना सान ले है कि वहीं ले चल पिसन भी? अरे नाही बड़की जीजी, हम पिसान उसान यही घर ही सान के धइले है। हाँ, नाही तो हुआँ के जाए धीरे हम पिसान साने घंटा भर। अरे बड़की जीजी, हम हो एकदम फुल तैयारी कैले है, कराही ले ले है, भगवाना ले है, लपसी धरे का, और लोटा ले है, और धारी ले है, कपूर ले है, अगरबत्ती ले है, पूरी छाने का एक बत्तिया ले ले है, और बाल्टी ले है पानी भर के लावे की ताई। हम कुल एकदम बढ़िया के तैयारी कैले है, बस खाली चलहिन चलहिन का बाय। चल रे बहिनी, फिर अपना सब चला जा। हाँ, चला जीजी, मुला हाली करा। अरे दखिनाही, कहत है कुल जुहा जुहा धइले है, एकदम फिट कइले है। हमका लकड़िया तो नाई देखा दबाई। का बिना लकड़िया के पुड़िया छानबी? अरे जीजी, तू पहिले आपन देखा, हमार ना देखा। लकड़ी बकड़ी हम अपने बिटिया कब्बे ना पहुँचाई दे है। लइके हुआँ पहुँची बाटे, जगह वगह छकाए बाय। और ही रे मोरी मैया, एकरे माने खाली हमइन पछरी है, तहन का तैयारी कुल होई गवा बा का? अरे तो बड़की जीजी, तोहरी खान हमार सब घुसुर मुसुर नाई लगाए रही, तोहरी खान भुलाई नाई जावा जात। अरे, अरे, बस करती बहिनी, है, नहीं तो तोरे सब तो उहे बतिया हरदम घुआरी घुआरी कहत घुमाए घुमाए। अरे बहिनी, आधा तैयारी जान ले हमहू कैले है, बिना ओके नहाई धोई ले रहन, बार बार बढ़िया के धोई के फिट है। चली हाली हाली है पिसान सानी ली, और एक ठो कठरा में कुल धई ली, थरिया चौका बेलना कराही कुल धई ली। अच्छा चला हो बड़की दीदी, अगवा बढ़ा, चला पहिले घरे तो पहुँचा, तब ओकरे बाद तैयारी करी, जौन तैयारी करे खोई है, नहीं तो। चलो रे दखिनाही, तहूँ आगे बढ़ू, चलो। या बड़की जीजी, जमनी ओदनी राय यहाँ घसिया जका बहाई देबो कि हिम धरे रहबो। नाहीं तो तहार बूढ़ा देखिए तो चार गारी देबो करिहे। हियाँ। अरे दखिनाही, तहूँ एकदम डंडा करे रहा थी। अरे कहाँ चली जाए घसिया उड़ के? अब करई खतई की आवा दे तब अपन संझे वाले बहाउबे करबे घसिया। चला फिर ठीक बा जीजी, आऊ अपन बहाउबे करो। हियाँ नहीं तो हमार का। हाँ, चला, चला, आगे बढ़ा, पहिले घरे पहुँचा जाए। मैया का मंदिर उस पार है, मिलने को दिल बेकरार है। मैया का मंदिर उस पार है, मिलने को दिल बेकरार है। अच्छा, चला। चला जीजी, पहिले चला कुल जुहावा, जब जाए लागे तो वही लागे गावा जाए राही में, हाँ? हाँ, चल ललकी चल। कोइली, ए बिटिया कोइली, ला आ बहिनी कुल सामानवा जुहाए जुहाए हाली। सानी भए बहिनी पिसना उसना कि अबहीं नाय? हाँ, लाई जा माई, 5 मिनट लइके आ गए। अरे ए कोइली बहिनी, थोड़ी क आटा झूर धइले है वही में, हाँ, परथन, आ थोड़ी क लस्सी बनावे का धइले है। अरे बहिनी, मचिसवा लावे भुलाए गए, वही थोड़ी क पुड़िया में वो कपूरी बाटे, वही अगरबत्ती बाटे, वो सब ले आए तो बहिनी। ए बहिनी, हाँ, इहन चीजिया तो भुलाइन जाती रहन। वही एक ठो डिब्बी में पियर पियर डिब्बी हुए, वही में धारी बा, धारी, धरिया ले आए। ध्यान कइके जवन जवन बताए कुली ले आओ बहिनी, भुलाए ना। ए हमार माई जवन है ना, पूजा पाठ के सामान अपना ना जोगाई के धारी है। ध्यान आही तो। अब का जानी का का बताइन, हमें तो कुछ आवत नहीं ना, ना का धारी, का ना धारी। अब ला कहीं लकड़ी बांधा, तो कहीं पिसान साना, अब कहा कि कुल सामान जुहाई जुहाई दिया। अपना तो जाए खड़ी है वही दुआरे, वही से डर लगाई है, अकल आया, अकल आया। अरे ला या कोइली बहिनी, कतना देरी लगावत है, पानी ना का है अबहीं कुल सामान। ए कोइली बहिनी, सुनत है? हाली ला या, नहीं तो तोर काकी वाकी चली जाई है। ए कोइली, सुनत है बहिनी? हाँ, का बाय, बतावा, सुनत है। ए बहिनी, कहत है वही अड़हुला फूल धरे है, काली काली पन्नी बा, वही पन्नी में बा फुलावा। ओहो धइली है, नहीं तो भुलाई जा। मोटा काव नाही तो जात यहाँ कराही दिए, खने ई भुलाए गए हैं, खने वो भुलाए गए हैं। अपना हियाँ दुआरी आके खड़ी हैं तसला लइके, अब का अड्डा लगाए हैं, यका लाया, वका लाया। ये ई जुहाए के दइते, वो ऊ जुहाए के दइते, अपना ना जाते सरियर के लाई लिए कुल। अपना ना जनाए परत कि लावा, समकिया बढ़िया कुल जुहाई उहाई ली, आटा सान ली, और तेल फुलिया ला धई ली कुल, अगरबत्ती, कपूर, निपुअर, सब पहिले न अपने जुहाए के धई ना पाए ना भाई, का अड्डा लगावे खड़ी हैं। अपना ना करे, कहा गदहरी के भरोसा खड़ी हैं। ई बुढ़िया के तो बोले बिना रहाइसी नाय रहत है। उ तो कहा इनसे ना कहत है, अपने बिटिया स्कूल करावत है, ना तो इन तो और दिमागवा चाट लिए दिन हमार। हमसे का कहब गोट का? अब तुमका जुहा के दई दिया बा कुल, त लेके जाइउ तू। हाँ, तो जब तुमका कुछ ना करे बा, तो का पर्रा पर्रा लगाए आ बूढ़ा? हाँ, तो ये हमार खपड़िया खड़ी होई के ना गोहार लगावा जाने मटका। हैं, अपने नहीं, अब कहता तो बाइक जाके सोगा के कुल सामान धाई ली। यहाँ दुआरे खड़ी होई के अलार्म बजावती हैं चार गाँव ले। इतना खुशी खुशी जात रहे कराही दी, मारे से बुढ़िया हमारे रंग में भंग कई दे। तहार मुँह कहिया सोझ रहा कि आ जाई रहे, बिना मतलब के टुआ टुआ बोला करा थियो। जाए के बाय हमका कराही दिए जुहावती है हम कुली, और हमारे बेटिया जुहावती ब्याय कुली। का जनी का इनका खपड़ी पिराती ब्याय। तुम खाई पारे जा मटका, तुमका नीक कहे पे बेकार लागत है सब। जा, चाहे वही वरिया गोहार लगावा, चाहे चौकरा। हैं, नहीं तो। देखत यह बहिनी झूठ है, बुढ़िया बरर बरर लगाए रहत हरदम। जाती है हम कराही दिए, मूड़ इनका पिरात बाय। नाही मटका, हमार काहे मूड़ पिराए, हमार मूड़ ना पिराए, जा, जा चाहे उखड़ी परा। नुआ खेमा जाती है या नहीं कराही दिए गौवा भारे मा। हैं, डोला भार के कुल मेहरारू चली गई, पता नहीं लाग। हमारे तो एकदम गोहार भइगा, कौनो काम करिहे तो बिना गौवा भारे मा जनाए, कौनो काम हुआ तो नहीं। आई तू ही चली गई हुआ, तू बूढ़ा कराई हती है, बिना गौवा जना। ए मटका, हमरे मुँहे लागू नहीं, हम बता दिया था, हाँ, हमका बले जाए को कराही दे, तब बले हम लौटी हुआ हुआ जाना। तोहरे सबकी ना यही दुपहरिया में जुहाउबे ना करते ना। हमारे सब जाते हैं तो बिना उखाए उठी के चली जाती रहन, पूड़ी उड़ी चढ़ाए आवा जात रहा। जौली सूरज भगवान निकलत रहे, ओकरे पहले पूड़ी छनी जाती रहा, चढ़ी जात रहा। आ तोहरे सबकी की ना ये दुपहरिया में ना जात रहन, हमारे सब कराही दे जानी। आ तोहरे सबकी की ना ये दुपहरिया में ना जात रहन, हमारे सब कराही दे जानी। अरे बड़की जीजी, अब काम करती है, चलती नहीं, लेट हुआ था बाई। अबहीं और कुछ पछरी गवा बाई, का हो जीजी? अरे बहिनी, अबहीं देखा यहाँ कई डोला कब निखरा था। कौने जो से यही दुआरी खड़ी होई के आडर लगावत बिया बिटिया का। खन यही ले आओ, खन वही ले आओ, खन यही जुहाई दे, खन वही जुहाई दे। अपना ना जाती है दुआरी बहिनी कि जाई हाली से जुहाई जुगताई के ले आई। या हो बड़की दीदी, जानत होइत ना तो बले हमारे सब कब्बे न चली गए होइत हैं। हाँ, तो एबर का, तोहरे चक्कर में हमारे सबका 1 घंटा लेट होई गवा। अबले पहुँच गए होते न कब्बे न पूड़ी उड़ी छाना जात बैठ के। अरे रह जाती बहिनी, तोहरे सब बूढ़ा कहे में लाग जाती है। अरे उहे पिसना साने के रहा, धार, अगरबत्ती, कपूर, और अड़हुले के फूल लाए रहे ने, उहे कुल जुहाई के धरे के रहा बस। अरे बस लौटी नहीं हुए हमार बेटी, बस अब जुहाई जुहाई। ए जीजी मुला हाली करा, हाँ, बड़ी लेट होए के बाबा, नहीं तो अब्बे जब हुआ जाबो ना तो वो गर्मी हुए, वो घाम हुए कि हुआ रहाई सी ना हुए एकदम। अरे मोरी बहिनी, वतना वतना पेड़ बाय दुनिया न, कवन नियन तोहरे सबके घाम गर्मी लागे, वतना बड़ा नीबिक पेड़ बाटे। अब भला छाहे कमी बाटे, एतना दुनिया न पेड़ बाय। हाँ, हाँ, ए वही रहाई दिया, वही का करे जाबू, अब जब 12 बजे दुपहरिया गण के तब वही लागे जायू, अब वही कहाँ जुई भवा बाय। हाँ, हाँ, तू जरूर बोल दियो बूढ़ा, दुपहरिया में केहू कराही दिए जात है, तोहरे तो बिना बोले रहाई सी नहीं रहत है। अब 9-10 वैसे बजत बिया यहीं, अब हुआँ जब पहुँचबू 11 वैसे बज जाए, 12 बजे ले बनउबू चढ़उबू, तो होइ न जाए दुपहरिया। अब बतावा ले बहिनी, एतना जोन कहूँ पूजा हुआ था दुपहरिया में। आ चलते हो बड़की दीदी, ना तो अब ऐसे भाषण सुना करबू। अरे ला या कोइली बहिनी, जुहाए भए कि ना या बही कोली? ए कोइली, देखत यहाँ बहिनी, का जानी कहाँ चली गए कोइली, इहाँ नाई निखराई आवत बिया कि हाली निखरी आई। अरे अला या बहिनी, कुल जुहाए जुहाए हाली से। ए कोइली। जा हो माई, तुहूँ माई हमरे जीव का एकदम माथा टिकाई दियो। जात रहे सब्जी छौंके आओ, सब्जी छोड़ के हमका पिसान साने पड़ गवा। ए माई, जब हमही से कुल करवावत हिया, त पहिले ना बताए पाए रहे, कलिए बताए दे होती तो आज भी नौका कुल जुहा जुहा धई दे होते, खाली तू का लाइन जाए करा, हाँ। अरे तो बहिनी, जब हमका ध्यान रहा तब बताउतेन ना, हमरे वैसे ना ध्यान रहा, ना तो हमही ना जुहा लेते ना। अच्छा, हे ला, हमका पकड़ा दे, जाते खाना वाना बनाओ। और ये दो दो बाल्टी काहे लेके आए है तैं? अरे माई, एक बाल्टी छूछे लेके आए, और एक बाल्टी में धरे है दूध। दूधवा ले जा, उ हलवा बनावे के ताई। लपसी वपसी नाई नीक लागत हमें, वो हलवा बनाओ दूधे वाला। और यही पन्नी में लेके आए तार पूजा वाला सामान, अगरबत्ती, कपूर, धाई, और एहम फुलवा बाटे सब धरे है। अरे मोरी बहिनी, एक बाल्टी हम पहिले धरे है तसलवा मा, आ दो दो ठी तू लेके आवती है, कैसे लेके जाब कुली हम? छोटकी वाली बाल्टिया तू धरे है माई, तब तो हम हेरती रहन घरा भरे में। हाँ, छोटकी वाली बाल्टिया हम ही लाइन है। ई बाल्टिया ले जा भीतर खाना वाना बनावे की ताई। ला वो दूधवा दे दे, ई पन्निया पकड़ाई दे पूजा वाला। हाँ जीजी, मोला बड़ी जल्दी करा, बहुत लेट हुआ ते बाटे। चल रे बहिनी, चल, ले ली हाँ कुल। यह देखा, कहत रही खाली अपने सब जनी पछरी है। गउँवा के कुल मेहरारुए गई भी ना उखाए। आ देखत यहाँ हग्गनवा क माई तो पछरी है, अपने सबके साथ चलती हैं। और या तो बड़की जीजी हम चली गए हैं खेते चारी काटे। पता ही हमारे हइये नहीं, चली गई हैं नेवता, हम कहन हमहिन क लावे के परे, चाहे संझा क लाई, चाहे जुनिया ले आई, तो एक मारा गए बिना उखाए काटी जाए। अब यहीं से जात है कराही दे, कराही दे के आओ तो थोड़ी खाब पियब, आराम करब, तब एकरे बाद कोयर काटी लेबे। हम कहन जाई जुड़े जुड़े अपन घास पात काटी लाई, तब वही लागे जाई कराही वराही दिए। अच्छा भवा लेट करन, कम से कम तोहरे सबके साथ वाता पाए गए। हाँ? हाँ, हाँ, बहिनी सही कहती है। अहिया जीजी, ऐसे मेहरारुआ जब सथवा मिल के चला थी ना, कई जनी रहा थी, त नीकव लागत है। अइजा का दुई मनई कहूँ जात ही त थोड़ा नीक लागत है, जब कई जनी रहा त मजा आवत है बढ़िया, बोलत बतलात अपना चला। हाँ, त एबर का ललका जीजी बोलत बतलात चला, अपन गावत बजावत चला। यही त बहिनी जीव आना हुआ था, यही नीक लागत है। अरे त बड़की जीजी, वतना दूर चलत यह, एतना जनी मिली है, और यैसे सुने सराय चलबो कि कुछ गौबो बजौबो? हाँ हो बड़की जीजी, कुछ कढ़ौते एक आध भजन, तबो नीक लागत। हाँ, गावा जीजी, गावा, तब त गउँवा के मनई में जनी है कि काली माई चौरा पूरी चढ़े जाती है। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब हिले ला निमिया डार, शीतल मैया आ जाना। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब हिले ला निमिया डार, शीतल मैया आ जाना। मैया दुआर एक अंधा पुकारे, मैया दुआर एक अंधा पुकारे, जब अंधा करे पुकार, शीतल मैया आ जाना। हो जब अंधा करे पुकार, हो काली मैया आ जाना। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब हिले ला निमिया डार, शीतल मैया आ जाना। आ को हो चटकीला जीजी, ये पन्नी, पन्नी मा की लइके चलबो? हाँ, त का भला ललका जीजी, चला ही दिया, इनकी जल्दी होए। चला हो चटकीला जीजी, चला यहीं काई। अरे बहिनी, पकुई सड़किया कहीं जावई आया हा का? बड़े समकिया रे निखारी हुआ, पकुई कहीं जाबो? ये पन्नी मा की चला, हाली पहुँचा जाए। हाँ, वही मारे तो कहा थी हो जीजी, चला यहीं कहीं। आ जाना, आ जाना, जब हिले ला निमिया डार, शीतल मैया आ जाना। अरे बस करा बहिनी, पहिले चला हाली हाल, पहुँचा जाए काली माई चौरा पर। हाँ हो बड़की जीजी, चला पहिले हुआँ पहुँचा जाए चौरे पर, चूल्हा उल्हा बनाई लिया जाए, पूड़ी उड़ी छाना जाए, तब वही लागे गावा जाए पूड़ी छानत के। हाँ रे बहिनी, आज का करहिन कबा, चला काली माई चौरा अपन कराही वराही दिया जाए, पूड़ी लपसी बनावा जाए, चढ़ावा जाए, यह भजन कीर्तन करा जाए। हाँ रे बहिनी, पूड़ी उड़ी चढ़ाई के, भजन कीर्तन कई के, खाई पी के, मांज धोई के, तब वही लागे आवा जाए। हाँ, त एबर का हो चटकीला जीजी, जिंदगी में और का उपाय? कौनो पता नाई ना मनई के कि कहिया ले मनई जिए, कहिया ले मरी जाए। अरे और का, जहिया ले जिए, तहिया ले बढ़िया एंजॉय करे। अरे बहिनी, चार दिन का जिंदगी बा, हंस के गुजार लिया, खाई लिया, पी लिया, ओढ़ी लिया, पहिरी लिया, बोल बतलाई लिया, जिंदगी में और का उपाय? सही कहतिया हो बड़की जीजी। आ फिर का बड़की जीजी, दुनिया भर का टेंशन लिए कौनो मतलब वतलब बाय नाय। कौनो फायदा ना, ना हो जीजी, कौनो फायदा नाई ना। अरे केथू का टेंशन लिए बड़की जीजी? हाँ, जवन हुए तवन देखा जाए। लिया बड़की जीजी, जान लिया पहुँच गए, जैसे खड़ंजा पहुँची, तहाँ जान लिया चौरे ऊपर पहुँच गए। वाह देखा, देखात बा मंदिर, वाह बस पहुँचिन गइउ। अरे मोरी मैया, देखती है बड़की जीजी, केतना भीड़ बा काली माई चौरा पे। हाँ, तो अउर का ललका जीजी, भीड़ न रहे, अब शुरुआत लाग बाटे। कि तो शुरुआत में भीड़ रहत है, नहीं तो जब अंजुआर खतम होए वाला रहत है, तब भीड़ रहत। अरे बहिनी, अबहीं तो देखबू सुकवा, सुमरवा या मंगरवा ले अबहीं तो सब कराही दियत रही हैं। हाँ रे बहिनी, अबहीं हफ्ता ले भीड़ रहे, जान लिया। ये शुरू शुरू में तो मनई में जरात हिन, यही लागे सबका भीड़ परी रहत है। तौ के बहिनी जान लिया अपने सबके भले बा, जान लिया अपने सब शुभ मुहूर्त में चढ़ावे जाती है कराही। हाँ, तो अउर का जीजी, जब चढ़वाइन का बाटे तब टेम से दई दिए तंची हाली। चढ़ावे का है ये बा, का करे झूठे लेट लपेट करे, हाँ, नहीं तो। अउर का हो बड़की जीजी, ना तो लेट लपेट हो जाए तो काली माई रिसिया जाए, तब जान लिया गति बे। जा हो ललका बहिनी, अरे तू डरा ना, काली माई रिसियइहैं ना। हे चला, चला जीजी, वा पहुँच गइउ मंदिरे में, आइ गइउ, आइ गइउ। हे चला बहिनी, चला हाली हाली, देखा जे बनाई के खाली करे हुआ चूल्हवा, चला हाली से छकाई लिया। नाहीं तो बहिनी एतना भीड़ बा, चूल्हवा ही ना मिले, कहूँ जगह ही ना मिले। अब भला भेस ना मिले हो बड़की जीजी, कौन दुनिया में ईंटा परा बा, यहरिया वहरिया। वाह हुआँ, वहरिया एक चट्टा लगावा बाटे, देवाल खड़ी बाटे, वही मा से निकाली लावा जाए आपन, बनाई लिया जाए दूसर चूल्हा। अब हटतिउ बहिनी, जब ले ईंटा से तू चूल्हा बनाबू, तब ले दूसरे के खाली हुआ वह छकाई लिए। बढ़िया गरमान रहे चूल्हा, तब हाली हाली छान वान के बाहरी करा जाए। ए, नाहीं तो के घंटा चूल्हा बनावे। हो, वही बढ़िया तिनची खाली जगह ही देखात बा। चली आवा दुल्हनिया, चली आवा हाली हाली। अरे लहर लहर लहराई हो, काली माँ के चुनरिया। हाँ, लहर लहर लहराई हो, काली माँ की चुनरिया। लिया बहिनी, पहुँच गए काली माई चौरा। अरे ललका जीजी, भीड़िया तो बहुत तगड़ा बा। हे बहिनी, तो जगहिये कुल छकाइल है सब जनी। अरे बढ़ू दखिनाही, बढ़ू अगवा, बढ़ू, हमरो सबका आवई दे। चल हाली हाली जगह छकाव दिया, कहूँ खाली बा चूल्हा उल्हा। अरे रहि जाबो जीजी, वह तो लखत है कब्बे से खड़ी होई के, कहूँ खाली हो तो वही बारी चला जाए। हाँ, हाँ, लख लिया, देख लिया कौनी जगह खाली बा। कौनो जगह देखा बढ़िया लाइन से, जहाँ चूल्हा हुए वहीं रुका जाए। अब बड़की जीजी एक लाइन से बैठा जाए अपने सब जनी एक लगे। अरे तो बहिनी देखत या, यहाँ मेहरारुअन का छिदिर बिदिर बैठी हैं सब जनी, छिदिर बिदिर चूल्हा बनाए हैं। ई ना है कि लाइन से लगावे, एक बारी से सब जनी चूल्हा बनावे, एक बारी से बैठे। हाँ, अउर का हो जीजी, देखत ही ना आया, हाँ? केउ पूरब का मुँह करे बा, केउ पच्छू का वार मुँह करे बा, केउ उत्तर का वार मुँह करे बा। अरे बहिनी, तोहरे सब अगवा बढ़त जाबू, तब तो हमरे सब देखा, हमरे सब का देखात बा। वहीं खड़ी होइ गया है अगवा। थोड़ी अगवा घुसकबू, हमरे सब तो लखा जाए, कौनी वारी जगह खाली बा, कौनी वारी ना। ए जीजी, वहरिया कुल त जगह ही ना देखात बा, यहीं अपने सबके लगा एक चूल्हा बा। जतना ही आगे जाबू जीजी, वतना ही भीड़ बा बाहर कुल। चला यहीं बनाई लिया जाए, यहीं तिनची खाली जगह ही देखात बा। आ चला बहिनी, जौनी वारी तोहरे सबका ठिकाए, जौनी वारी सही लागत हुए। हाँ हो जीजी, हमहू के यहीं सही लागत बा, चला यहीं बनाई लिया जाए। चला फिर जीजी, चला यहीं बनाई लिया जाए। हे, सबही पाए गए हो चूल्हा बा? बैठे के फैलारे जगह में कहीं बा कि नहीं? अरे बड़की जीजी का कहती है, बढ़िया बना बनावा चूल्हा पाए गवा गा, आराम से गरम गरम चूल्हा पे हाली हाली बनी जाए। मुला एक बात तो बाय बड़की जीजी, दियर भले कह दियो, लेकिन एक फायदा तो बहुत बढ़िया भवा बाय अपने सबका। बना बनावा चूल्हा मिल गवा बढ़िया, ये खाली चूल्हा बारी दिया गवा, और हाली हाली बनाए लिया जाए, तब के ओकरी बाद हाली हाली चढ़ाई दिया जाए, बस छुट्टी। अउर का बहिनी, जब मन मा श्रद्धा रहत है ना, त काली माई की कृपा से सब बढ़िया अच्छा अच्छा होइ जात है। अब देखा रानी माँ, तोहरे सब जल्दी आन रही हो, तब हमका काली माई के ऊपर पूरा विश्वास रहा है। काली माई जवन करिहैं, तवन नीके करिहैं सब। अच्छा छाना हो बहिनी, पूड़ी उड़िया हाली हाली छाना, फिर लपसी घोरा रहे, तब ओकरी बाद चढ़ावा जाए हाली हाली। एक बार सब जनी प्रेम से बोला काली मैया की जय हो। हे काली माई तुहै पूड़ी चढ़उबै, पूरा किहु अरमान। हे काली माई तुहै पूड़ी चढ़उबै, पूरा किहु अरमान। अरे पूजा पाठ माई हम नहीं जानी, हाँ, पूजा पाठ माई हम नहीं जानी। अरे श्रद्धा से माई तुहै पूड़ी चढ़उबै, कइ लिहु स्वीकार। श्रद्धा से तुहै माई पूड़ी चढ़उबै, कइ लिहु स्वीकार। हे काली माई तुहै पूड़ी चढ़उबै, कइ लिहु स्वीकार। हे काली माई तुहै पूड़ी चढ़उबै, कइ लिहु स्वीकार। का रे बहिनी, ऐसे इतनी नक्षेदिक पतोहिया नाई देखात। अरे बड़की दीदी, मैं एकदम समकेरही नाई रहीन, हमरी जान 4, 4:30 बजे निखरी आए रहीन। हमरी जान तो मैं कराही बराही दे के तो घरे चली गए होइहैं की। जानी हो बड़की जीजी, हमरी दुआरिया कहीं तो आवत रही ही, तब हम झाड़ू लगावत रहन महारावा पर, दतून करत रहन। अरे बड़की जीजी, काव कहत या, जब से नकछेदी के नतोहिया आई बा, तब से नकछेदी के पतोहिया का रंग नाई मिलत बा। जानी बड़की जीजी, मने के साथे कहूँ जाती ना आवा। अरे बहिनी, पहिलवा तो अपने सबके साथवा जाती रही घसिया के बारिया। अरे चटकीला जीजी, तो पहिले के बात तू करती है, कल की बात छोड़ो। अब कई बात करती हो चटकीला जीजी, अब कई। अब तो उनके रंग ही ना मिलत, केहू से बोलबइ नाई करती, मारी भाव खाती। अरे तो जीजी, मोर भाई बड़ा मनई हुए, अपने सबके साथे का जाइए, उहो घास छुअले। हाँ, अरे मोरी बहिनी, यतना घमंड होई गवा बने के। अरे बड़की जीजी, पूछा ना जीजी। अरे जीजी, का कहती है, जब से उनके पतोहिया आए बा ना, तब से उनका गोड़ भुईं ना आवत है। हाँ। आ जरा जाए बहिनी, हमरे देखत है, हमरे तो पतोहिया आई रही, हम तो भैया एकदम छुट्टी पाए गए रहन टहली से। और गाँव भर के मेहरारू बिटिहनी जतना बरहिन सब, जे बोलबो न करे, वहू का झूठ है, हम बोलकार बोलकार बोलत रहे सबसे। ना विश्वास हुए हमरे बाती बहिनी, तो गाँव टोला भर के मेहरारू चाहे जैसे पूछ लेबू, चाहे मेहरारू हुए, चाहे बिटिहनी हुए, केहू रही ना आएगा बाबा जैसे ना बोलत बतलात होई। अरे तो बड़की जीजी तोहार यो हमार बात अलग बा, कहाँ अपने सब कहाँ वही। हाँ, और का बड़की जीजी जवन कहा बाटे, कहाँ राजा भोज और कहाँ गंगू तियली। आ जरा जा बहिनी, आगी लागे फूंका पड़े जाए, जे हमसे बोले वसे बोलब, आ जे ना बोले वसे हमहू ना बोलब। हाँ, मुँह वैसे घुमाई लेब, अब घुमाई के चली जा पछवा। हाँ, तो एबर का हो बड़की जीजी, का मन के घमंड बा, त का अपने सबके नाई घमंड बा? ए, नाही त बड़ी आई। आ चुपाई मारे जाती हो जीजी, माता रानी के दरबार में आई यहाँ, अब घमंडी घमंड का बात करती है, नाही त। अब बड़की जीजी जानती नहीं यहाँ काली माई का, काली माई तो सब देखती नहीं, हमन तो सब जानती, हमन का काव बतावे के भाई। जे जैसे करे वैसे भरे। हाँ, सही कहत है रे ललकी। अच्छा, ई बतावत जा सब जनी हमें। अब तोहरे सब जनी कराही दे आया है कि यहाँ टोला भर के पंचायत लेके आया है? हाँ, बतावा हमें। हाँ, मार एकदम जरिए से बतावे लागी, यहीं का करती हैं, वहीं का करती हैं, यनकई मेहरारू, दवनकई मेहरारू, यनकई पतोह, वनकई पतोह। अरे बहिनी, तब अतना चलत है, काली माई तो सब जानती हैं, देखती हैं, मन से का छुपावे के बारे। अब मेहरारू का तो जानती नहीं है, जहाँ चार मेहरारू बटोरी जाती, तहाँ ये कुल के बात कहीं हुआ था। ए बड़की दीदी, हम तो कही थी माता रानी के दरबार में आया है, तो दुनिया भर के तीन चार दिया कितना जीजी, दुनियादारी का मतलब सब भुलाई जा। ए जीजी, सब छोड़ा हटावा, हाली हाली पूरी छाना, लपसी बनावा, आ तब के माता रानी का चढ़ावा, माता रानी का भजन कीर्तन करा। हाँ हो चटकीला जीजी, सही कहती है। गावा हो ललका जीजी, गावा, को कढ़ावा बड़ी है, हमरे सब पुड़िया हाली हाली बेली और तू छाना। अरे काहे रे दखिनाही, मुँह लइके पुड़िया छानबो कि हथवा लइके? अरे गौती हो ललका जीजी, तुहू का जानी का, हाँ नाही तो। चला ठीक बा बहिनी, फिर हमहिन गावती है। हे मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा।